जब लगावेलु तू लिपस्टिक, हिलेला पूरा डिस्ट्रिक्ट। जब लगावेलु तू लिपस्टिक, हिलेला पूरा डिस्ट्रिक्ट। जिलवा टॉप लागेलु, हो जिलवा टॉप लागेलु। कमरिया, आहा, कमरिया, आहा, कमरिया करे लोपालोप, लालीपॉप लागेलु। कमरिया करे लोपालोप, लालीपॉप लागेलु। अरे, एक फिर से नया मोबाइल। जब से एकर बियाह बैठा है, न जाने मोबाइल तब से बदल भई दादा। और एक ठो में कबो नसीबे नाई बाटुए, वो खटारा बटनिया वाला चलाइत है। अई देखा, उठला रानी का, अरे स्मार्टफोन चलावत हिन, स्क्रीन टच। अरे, ई तो केतना नीक मोबाइल है, केतना सुंदर बाटे। बहुत अच्छा बा, बहुत अच्छा बा। हमें एकदम पसंद आइ गए। ए चाची, ई का करत हियो? मने हम रील बनावत रहन, का हमार मोबाइलिया छोड़ लेउ भाई? अरे गुठला बहिनी, हम देखत रहन तोहार मोबाइलिया केतना नीक बाटे हो, बड़ा सुंदर है। अब तो हमहू पता बाटे कि सुंदर है। हाँ, इतना नीक फोटो वोटो आवत रहा, इतना बढ़िया का रील बनत रहा, मारी बिगाड़ के धई दियो। ला दिया हमें चाची हमार फोन। हे गुठला बहिनी, अबही तो एक महीना पहले वाला मोबाइलिया दीन ना पिछलका वाला, वो का करियो, हाँ? और ई तुरंत मोबाइल दूसर पाई गइयो। का है ना चाची, उहे कहिन कि लाओ हम दूसर बदल के दे दिए। हाँ, अभी बियाहे के 4-6 महीना पड़ा बाटे, तो कहिन कि ओकर ना हो बेच के दूसर लाओ ले दिए, तो हमें कती दूसर ले दिहिन। ई जानत है, आईफोन हो आईफोन, और ई 1.5 लाख के मोबाइल है। आई तहर औकात नाई है छुए के। अरे बहिनी, ऐसन काहे कहत हो, हमार औकात नाई है? हाँ? कौनो दूसरे घर का हुआ का? हमरे ही घर का तो हुआ, जौन हमार औकात नाई मोबाइल छुए के। ए बहिनी, हम का कही था ना? का कहा थी चाची, जौन बोले को जौन जल्दी बोलो भाई, हमें टाइम नाई बा, हमें रील बनावे खाए। ए बहिनी है, हमार ना बटनिया वाला मोबाइलिया तू ले लियो, आ का हमें दे दियो ना, ऐसे हम बढ़िया बढ़िया रील बनाए बनाए डालब ना, तब फेमस होइ जाब। आ हम फेमस होइ जाब तो तू फेमस कर दिया भाई, ठीक है? ई मोबाइलिया हमें दे दिया, जाना तू कितनी सुंदर है हम, आ? तोहर चाची कितनी सुंदर है, तुरंते वायरल होइ जाई, हमें दे दे मोबाइलिया। अब बटनिया वाला हमार ले लिया, आ जब देखिए तोहर दुल्हा ना कि तू बटन वाला चलावत हो, तो कहती फिर ऐसे एक नया मोबाइल खरीद के दे दी है, तो का दे दिया बहिनी हमें। तोहार दिमाग खराब है का भौजी? मने हम बटन वाला चलाए पाई मोबाइल? आज तक बटन हम जनता नहीं कि कैसे चलत है, तुम बटन वाला मोबाइल दिया तुम्हार आईफोन लेके। हाँ, हमारी दुल्हा दीहिनी गिफ्ट करीनी, हमार हुए वाला दुल्हा, आ तू अबे काहे हक जनावत ही भाई? ये कायदे से हमार मोबाइल दे दिया बस, और हम नहीं जानी था। अपन बटन वाला चलावत ही, वही चलाओ, आ वायरल फायरल का हमें ना दिया, हमरे बहुत धन दौलत है, हमें वायरल होए के जरूरत नहीं है। अगर हमरे खाई ना जिंदगी भर बैठ के तो नहीं खत्म होए वाला है। मरे मर्दे कितना रुपया पाए, जौन की भी बियाह न शादी भा है, इतना इतना चीज लाए लाए हमेशा दियत हैं। आहा, फोन भय, साड़ी धोती भय, जेवर पात भय, लागे कुल चीज लाए लाए दियत हिन, भुलाई गई का? तो हमें कौन जरूरी है वीडियो सीडियो बनाए के वायरल हुए के? तो शौक के नाते डाली त है बस, और कौनो बात नहीं है, तो हमें जरूरत नहीं बाटे, जानियो? अपन आइडिया अपने पास धरा, हमार मोबाइल कल्ले में दिया। जा यहाँ से, बड़ी आई हूँ। हाँ, आई के, हमार मोबाइल लिया थी। मने चाची होई के और तुम्हें दिया के चाही, हमें हमार बियाह हुए वाला है, कौन कुछ ना कुछ चीज, और तू हमें ऐसे मांगत ही, अपने बिटिया वैसे शर्म ना लागत है तोहरे। जा यहाँ से बताई, हमें बनावे दे, जौन हम करत रहे, हमें करे दियो। ठीक बात है दादा, धरे रहो अपन। हाँ, नहीं कहे, मने चाहे बड़की जीजी दिया, चाहे हम दे, बतिया तो एक है। हाँ? कौनो दूसरा तो थोड़ी बिटिया हो, बड़की जीजी तो बिटिया हो। घरे में के तो सामनवा जात बाटे, बड़ी आई हो। तू मोबाइल का मांग लिहन, उनका जरिए जर सुलुक गए। धरे रहो अपन मोबाइल, हमें नहीं चाही। बड़ी आई ही। हाँ, बड़ी आई है चाची। जब इतना मोबाइल चलावे का शौक है, तो अपने मर्दे से कहा ना, चाचा से कहा लाई के दिए। काहे हमार छकावत ही, काहे हमसे मांगत ही? अपने मर्दे नहीं कहबू कि ढेर ढेर कमा हमार शौक बुझावे, और बड़का आई हमसे मोबाइल मांगत ही। काहे मोबाइल दे दे हमरे मर्दे का गिफ्ट, हम काहे दे तीसरा का? नहीं, नहीं, चलाओ तू अपन मोबाइल, हमें नहीं जरूरत है। अरे हम तो मुँह खोल के पछताइत है। ई गुठली टुठली तो एकदम जीव कच्चा कइ दिए ही। अरे एक ठो दूसर बिटिया हुआ थी कि हले चाची ठीक है, ले आओ, कुछ नहीं तो यक्का महीना ले 15 दिन चला आओ। वो देखो कितना रौब से बोला थी, लगबे नहीं करत कि बड़की जीजी बिटिया हुआ है। तू हमारा मर्द ही दही जुरू पूता उच्छिन नगाड़ू, जब तो ढेर ढेर कमाती तो काहे ऐसे के हमें बोलबे करत। हमरे माने तो जैसे कोनो बैलुआ नहीं बाटे घर में। वही छोटकी मर्दा इतना इतना कमात है, बड़की जीजी का आदमी इतना ना कमात ही। हमार आदमी दही जुरू पूते कहीं बाबा जी का ठुल्लू तौला है, अब भी परदेस में। ऐसा काम ना चली, जवानी मने शौक ना बुझाई, तब बुढ़ापा में शौक बुझाए का मतलब है? आ? ना ही जवानी में कुछ पहिरे के पाई, ना ओढ़े के पाई, ना कोनो शौक। अटुआ बटन वाला मोबाइल मिला बाटे, कुटुर कुटुर करी थे, वो फोन लगाई तैयार वार। हाँ, नहीं कहुआ बटन आई होत रहा, 500-1000 रुपया कैसो बिटोरेन, तब जाने हुए बटन वाला मोबाइल लिए रहन। अरे, उछिन्न गाड़े से कुछ कहा, भल सोना चानी बनवावे का, भल साड़ी धोती लिए का, भल मोबाइल सोबाइल खरीदे, कुछ खरीदे, तैसे ओकरे आग लाग जात है पूरे बदन में। कही अरे नाहीं कमाई पाई तो का करी? रहे मर्जी हो रहा, ना मर्जी हो ना रहो। हाँ, जतना हमरे बाटे वही में बसर करो, वैसे हमरे ज्यादा नाहीं बाटे। जैसे जीत खाई था वैसे हमें जिए खाए दो। हम दूसरे के देख के लुलान नाहीं, फोन अभी नाहीं करब, उ नाहीं करब, ऐसे कह के बात टार दिए, फोन काट दिए। लेकिन अब हमहू अब बर्दाश्त वर्दाश्त करे वाली में कि नाहीं, इतनी सुंदर रहन हम, मारे ना अपन जिंदगी अपने हाथे से तबाह कइलियन प्यार के चक्कर में। आ छिनगारू कहाँ ही दिन भर हमार मुँह निहारत हईन, ये हमरे लगे बैठा हईन, ऊपर से हमार शौको उजड़ी गया, ऊपर से प्यार हमरे ये कामे आवत है। हमहू कैसे काम ना चली, कुछ तो हमहू करे के पड़ी, तबे हमार जिंदगी सवरी, नहीं ये जिंदगी जिंदगी भर लाग रही। ओकरे बाद में ऐसे घुट घुट के कुल चीज के तरसी हमार मना, लेकिन कुछ मिली नहीं। लेकिन अब बस बहुत होइ गया, अब अपने मन के और ताई तरसाइब। हाँ, हमहू अपने जिंदगी में कुछ शौक बुझाइब। अब कुछ ऐसन करब ना कि सब कुछ हमरे हाथे में आवे, सब कुछ। आ ये गुठला भतार काटा का ना बहुत घमंड है, बहुत घमंड। हमरे बड़की जीजी के बिटिया हूँ ना तो का से, लेकिन घमंडवा इनके बरड़िए धावत है, लगबे नहीं करती कौनो एंगल से कि हमरे बड़की जीजी के बिटिया हुआ। बड़की जीजी हमरे कहाँ और ई कहाँ, एकदम नागिन ही नागिन। जतने सीधी बड़की जीजी वतने नागिन बिटिया पैदा करेंगी। तू मोबाइल मांगे नाई दिया था ना, देखो देखो हम तोहरे साथे का करी था। अब देखा करो हमारे जलवा। सही में बहिनी, अपने गुठली बिटिया के लिए लड़कवा तो बहुत नीक पाई गए न हम। हाँ बड़की जीजी, ई बात तो है, दमाद यस दमाद पावत हो, सब लड़का में एक ठो चुनिंदा दमाद हईन तोहार। हाँ, बहुत अच्छा ही हुआ, जन्म में न कौनो पुण्य प्रताप किहे रहा होबो, जौन ये जन्म में इतना नीक दमाद पावत है। हाँ, दमाद नहीं तोहार बेटवा, जानो बेटवा हुए। हाँ, बिटिया जात बा, बेटवा पावत है। सही कहू बहिनी, हमेशा हाल चाल, तबियत पानी, साड़ी धोती और तो और हमरा गुठली बिटिया का जानत ना है, पुरान ना है पावत, मोबाइल सोबाइल तुरंत बदल के दे दियत हईन। और ऊपर से जेवरो पात धीरे धीरे बनवावत हईन, एक एक चीज लाए लाए दियत हईन। हाँ, जानो लड़का तो अच्छा है, ऊपर से धनो दौलतिया बाटे, नहीं देखना ही। आ ललकी, ललकी, ए ललकी, का बा, काहे उदास बैठी है ते? हाँ, का होई गया? अरे कुछ नहीं तो बड़की जीजी, काहे उदास बैठी हन? हम तो ये आटा सानत रहन, देखत आयु, एक लोवा भारी एक है तो मेहनत नहीं लागत है, इन्हें ते मुड़ा नीचे कइके सानत रहन, और कोनो बात नहीं है। कही तो बाटे ना हमार दमदा ठीक है, आ? हाँ, हाँ, बड़की जीजी, तोहार तो दमदा हइये है नीक। हाँ, 100 ठू में एक ठू दमाद पाई हूँ नीक के, तो काहे नहीं नीक रही? अच्छा बाटिन। सही में बड़की जीजी, बिटिया तनी जल्दी सयान होइ जाती, महतारी बाप के पता ही नहीं चलाला नहीं। और जानो जब झीन के रहलिन तो कहिया कि अरे अभी 20 साल बाकी है, 25 साल बाकी है, लेकिन इतना जल्दी बिटिया बड़ी होइ जाती कि दिने नहीं मालूम चला था और जल्दी से विदा होइ जालिन। सही कहा तू दखिना, हमार बिटिया इतनी जल्दी बड़ी होइ गई कि कौनो थाहे नहीं मिला। हाँ, झीन भर के रही, नान भर के खिलावत रहन, कुदावत रहन, साथे साथे घूमत रही, पीछे पीछे लाग रहत रही। इतनी जल्दी सयान होइ जाई, इतना जल्दी ओका विदा करे के पड़ी, कब्बो नहीं सोचे रहे। ऐसे लागल करेजवा पाथर लाग गया है जब सोच लीला कि हम अपने बिटिया के विदा करे के है। हमरा जिगर के टुकड़ा चली जाइए हमें छोड़ के, अपने ससुरे वाली होइ जाइए, अपन घर दुआर चेत ली है। का करबो जीजी, जब इहे दुनिया के रीत हुआ तो, हाँ? तू ही के नाई, सबके देखे के परत है, सबके अपने बिटिया के विदा करे के परत है। हाँ, जानियो, आखिर विदा नहीं करबो तो लइबो कैसे? घबराओ ना मटका, उदास ना रहा। तू भाई अपने बिटिया के विदा करे के जरूरत नहीं बाटे। 2-4 साल रखे रहो अभी अपने लगे। हाँ, तने तुहे मोह लागत है, तोरे करेजवा पाथर लागत है, तो रखे रहो। हाँ, तोरे बिटिया के दर पे हम जौन होए वाली है। इतना अच्छा दामाद के अपने हाथे से तो ना जाए दिया भाई। हाँ, ई दैजुरु पूते कौनो शौक हमार बुझा नहीं पावत हईन। हमरे जौन एक जनी मर्दू हईन। अब उ शौक हमार दमदई बुझाई, दूसर केहू नाई। हाँ, हम सोच लियई, अपने दिमाग में बैठा लियई कि गुठलक मर्दा के ऊपर राज तब हम ही करब। हाँ। हेलो, हाँ दामाद बाबू, हाँ, तार चाची बोली था। नमस्ते चाची, का हाल चाल है? सब बढ़िया है दामाद बाबू, अपने बताओ, तार का हाल चाल है? हमारा ठीक है चाची, बस ये बैठा रहन। हाँ, आज उतना ऑफिस में काम भी नहीं रहा, तो जानो आज सतियारे है। अरे तो दामाद बाबू सतियार हो तो चला आओ ना हो अपने गुठला रानी से ही मिल लिया। काहे से सुबेरे बहुत रोवत रही, बिखलत रही, कहत रही कि हमें अपने भतरू के बहुत याद आवत है। तो कैसे तो हमरे चुपवाए उपवाए रहन, कैसे समझाए रहन कि बस 2-4 महीना और बाकी है तोहर बियाह, फिर बियाह हो जाए, फिर तोहर भतार हमेशा के लिए तोहरे साथे रहिए। का रोवत गावत ही, मने कैसे समझाए बुझाए रहन, तो ना हो उन्हीं से चला आओ, मिल जाओ। हाँ भौजी, ठीक है, तब चला आई था ना, का भा? हे दामाद बाबू, एक ठो बात सुन लिया औरी, हम कहत रहन ना कि चाची हुई ना, तो ई सब सोचत रहन कि ना हुए ला, गुठला बहिनी का सरप्राइज दे देई। हाँ, जाना महीना 2 महीना ले तो होई गा, नाहीं मिले है ना उनसे, तो ना हुए ऐसन जगह ही हम दोनों जनी के बोलाई था ना कि तहाँ गुठला बहिनी पहिले पहुँची रहिहैं, ओकरे बाद में तब तू पहुँचे। हाँ, फिर देखो, दोनों तुहे देख के कितना खुश होइ जइहैं। अरे खुशी का हम तो कहीं तो झूमे लगिहैं तुहे देख के। हाँ, हम चाहित ना कि सरप्राइज दे देई। तो का कहत हो दामाद बाबू? हाँ, जहाँ बोलाई तो तहाँ आइबो? अरे तो का बे चाची, जहाँ कहो उहें चले आई, ई तो और अच्छी बात है। हमरे दोनों जने अकेला में मिल भेटाई लिए, ऐसे बड़ी खुशी और का हो सकत है। ठीक है, बताओ चाची, कहाँ आवे का है? तो सुनो दामाद बाबू, हाँ, यही जगह पे आवे का है, ठीक है? ठीक है चाची। चलो, आधा काम तो हमार होई गए, बस जौन चाहत है बस ऊ होई जाए। अब तीर छोड़ देई, निशाना पे लगे के बाकी है। यही चाची बोलाए रही, लेकिन यहाँ ना गुठला देखात है, ना केहू देखात है, दूर दूर तक केहू नजर नाहीं आवत है। ई कहाँ रह गई हमार गुठला रानी? चाची काहे ना अभी तक भेजी हमें बोलाई के? अब कितना देर ही अगोरी हमन है। आई गई हमार राजा जी। अरे हमार गुठला रानी, आई गए तू, हाँ? तू हमसे इतना प्यार करत हो कि तू हमरे खातिर रोवत रही हो। हम जाने होतन कि तू हमसे इतना प्यार करत, हमरे बिना रह ना पाइबो, तो और सदिया का दिना पहले ही धरे होतन, ना इतना लंबा रखा गए होता। बोला हमार गुठला रानी, शर्मात है का? नहीं जी, शर्माए हमार दुश्मन, हम का करे के शर्माई? हमार रनिया, तोहार धीरे धीरे वजियो बदली गई, हाँ? अब का करी राजा जी, सब तोहरे प्यार में। आइए जानो, हम पूरा के पूरा बदल गए। हम जानी नहीं पाएन कि हम तोसे इतना प्यार कब से करे लागे हैं। इतना प्यार करी था तोसे, इतना प्यार करी था ना कि हमें खुदे नहीं समझ में आवत है कि हम तोसे कितना प्यार करी था। I love you, I love you ji, I love you. I love you too हमार रानी, हमार करेजा, I love you too. अरे, हमें विश्वास नाहीं होता कि हमार गुठला रानी हमसे इतना प्यार करत ही। हम तो जानी कि हमार जैसे बियाह होता है, वो अनरोमांटिक है, रोमांटिक है ये नाहीं है, लेकिन सही में तू बहुत रोमांटिक है। हाँ, भले से वो उतना गजब के नाहीं लागत हो, लेकिन रोमांटिक तो बहुते है, आज हमें पता चला है। अरे हमार राजा जी, हमार करेजा जी, तनी हमें मुड़ के तो देखा जाए, हम सुन्नरे भर नाई, हम रोमांटिको हई और सुन्नरो हई, और बेहद सुंदर हई, तनी हमें देखा तो जाए कम से कम। अरे, अरे, चाची, आपने? चाची कहि के दिल ना जलाओ जी, यह जानो तोहरे प्यार में ही चाची पागल होइ गई ही जी, पागल होइ गई ही। हम तोहसे बहुत प्यार करी था दामाद जी, बहुत प्यार करी था। हाँ। ई नाते हम चोरी चुपके तुम्हें बुलाए नहीं यहाँ, गुठला बहिनी के बहाना दई के। भले से हमार बिटिया लागे, लेकिन जितना हमरे में बात है ना, उतना उनके में बात नहीं है। हमें देखो, नीचे से ऊपर तक हूर लागित है। आ तहार चाचा जौन है, वो परदेसे रहत है। हमें ये जानो कबो छूबे छिड़कबे नहीं करती। ई चाची के प्यास नहीं बुझाता हमारे जी। हमें आपन बनाई ले, हम तोसे बहुत प्यार करीत है। जितना गुठला बहिनी ना तुम्हें खुश रख पाइए, उससे ज्यादा तुम्हें हम खुश रखब। कबो प्यार के कमी नहीं महसूस हुए देब, इतना तोसे हम प्यार करब। का कहत हो चाची? ए चाची, चाची रट लगायो, हम तोसे बहुत प्यार करीत है दामाद बाबू, बहुत प्यार करीत है। हम तोहरे बिना नहीं जी पाइब। हमें आपन बनाई लियो, हमें आपन बनाई लियो। एक बार हमें आपन बनाई लियो, फिर तोहर हर अरमान, हर एक शौक, हर एक चीज पूरा करब हम। हमें हम कोनो कमी नहीं है, देख लियो अपने तो। इतनी सुंदर मेहरारू तो कबो ना पाइबा। हमरे इतना प्यार करे वाली मेहरारू कबो ना पाइबा। हमें आपन बनाई लियो दामाद बाबू, हमें आपन बनाई लियो। तो बात तो सही है चाची, जितना लाजवाब है ना, उतना गुठला में कौनो बात नहीं है। आ चाची हमसे इतना प्यार करत हैं, तो काहे ना चाची का ही आपन बनाई लिया जाए, हाँ? गुठली गुठला तो हमें पहले ही से नहीं पसंद रही, लेकिन एक ठो कहा नहीं है कि नीक लड़की मिलत नहीं रही, ये सब कहन चलो ठीक है, जौने हाथ तौने साथ, लेकिन जब इतनी सुंदर चाची पाए गए तो अब गुठला रानी कौन जरूरत है, हाँ? अब ये चाची ही हमारे महबूबा बनी है। ए चाची, I love you too, I love you too हमारे चाची। देखत आवतिया, हमके बोलावतिया, चित लावतिया, लगता की चाटी, हु बाबा काटी, हु बाबा काटी, हु बाबा काटी, हु बाबा काटी। ई चाची इतना महंगा का मोबाइल कहाँ से पाई गई? एकदम हमारे यस बात है, हाँ? 1.5 लाख रुपया कहाँ पाई जौन ये मोबाइल खरीद ली ही? इनके पास तो जानो 5000 का औकात नहीं रहा, कैसे ये 1.5 लाख का मोबाइल पाई गई? अम्मा, हे अम्मा, अम्मा। का हुआ बिट्टी? हे अम्मा, तहार दामाद बाबू ना हमसे शायद फोन पे बातचीत करे। कामे के वजह से बिजी होइहैं, ई नाते फोन फान नाहीं कर पावत होइहैं। आए साल लगन चलत है, जनते है, सब मनई बिजी है, तोहरे आदमी भर नाई। आई कुल सोच के छोट दिल ना करो, जानियो। तोहार मर्दू तोहसे बहुत प्यार करत है, तबे तो एक चीज ला लाई दियत रहीन, तोहरे बारे में इतना सोचत रहीन। ऐसन कुछ ना है गुठला बहिनी, तू आराम से आराम करो। हाँ, वो फुर्सत पइहैं तो जरूरे तोहरे लगे फोन करिहैं। आई अम्मा, तू नहीं समझती, कुछ तो बात बाटे। ना, हमरे बिना घंटा नहीं रह पावत रहे बातचीत करे। जैसे 2-3 घंटा बीतत रहा, तैसे फोन, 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 फोन चालू हो जात रहा। आजकल देखी तो बाटे कि 10-10 दिन, 15-15 दिन बीत जाता, ना जल्दी फोन करत है। नहीं अम्मा, कुछ तो बात है। ये नाई बिटिया, ऐसन कौनो बात नाई है। तुम्हें पसंद किहे, तुम्हें मानत महात है, तो तुहसे नाई बातचीत करिहैं तो आखिर केसे करिहैं? ऐसन कुछ नाई, कुल ना सोचो विचारो, करबे करिहैं, ठीक है? मैं तोसे कैसे बताई, का करी? का भवा गुठला बहिनी? चाची, इतना महंगा मोबाइल कहाँ से पाई गए हमरे मेहरवा? अपने अम्मा से पूछ लियो ना, कहाँ से पाए हैं? अरे बहिनी, तोहरे चाची के बम्बई वाले भैया दिहिन ही इतना महंगा मोबाइल। भैया इतना महंगा मोबाइल दिए चलत हईन, आज तक जिंदगी में कौनो चीज नाई दिए रहीन, अचानक 1.5 लाख का मोबाइल कैसे इन्हें दे दीन, हाँ? ठीक बाटे चाची। अच्छा है ना हमार फोनवा गुठला बहिनी, अब तोहसे मांगत हन तो तू दिहू नाई, तो इस अपने भैया से मांगी हम रक्षाबंधन बनाई। कान भैया वैसे कम कुछ देते नाई तो हम फोनवे दे दे। तो देखो, कुछ नाई 10-20 हजार वाला नाई, सीधे 1.5 लाख वाला हमें मोबाइल दी। देखो कितना निक का है, खूब बढ़िया बढ़िया रील आवत है। हाँ, हाँ, चाची, अइबे करी। बताओ ले हाल, अबहीं तक चाची इतना खुश नाई रहत रही, इतना महंग महंग के मोबाइल नाई चलावत रही, अचानक इनका जिंदगी कैसे बदली गए, हाँ? वही तो जो हमार मर्द अच्छे से हमसे बोलत बतुआत रहा तो इनके पास कुछ नाई रहा, और जैसे हमार मर्द हमसे रूठ गए तैसे इनके पास 1.5 लाख के मोबाइल कैसे आ गया, वो सेम टू सेम हमरे मेहरवा। कुछ तो बात जरूर है, जौन हम जानी त नाई। हमें बाती के तह तक जाए के पड़ी, जाए के पड़ी हमें बाती के तह तक। अम्मा हमरे बात माने के तैयारे नाई, अब हमें कुछ करे के पड़ी, हमें पता लगावे के पड़ी, लगावे के पड़ी कि आखिर चाची के मोबाइल के पीछे राज का है और हमरे मर्दे के बात न करे के पीछे आखिर बात का है। देखा यह ललका बहिनी, दामाद बाबू हमार टाइम नाई पावत है, हमरे बिटिया से बोल बतुआ नाई पावत है, हमार बिटिया एकदम निराश होइ जात बाटी। हाँ, केतना एक दूसरे से दोनों जने प्यार मोहब्बत करत ही, भगवान इनके जोड़ी के केहू के नजर न लगावे, केहू के। सही कहत है बड़की जीजी, नजर न लागे ई नए जोड़ी के, हमरे दामाद बाबू के। हेलो, हाँ हमारे राजा, हमारे करेजा जी, बोला जाए। हाँ, हाँ, हम तुम्हें बहुत मिस करत रहन। हाँ, ऐसा हो सकता है जौन मिस ना करी तुम्हें। हाँ, हाँ, ई नाते तो हरदम चपकी रही ला मोबाइल लेके। जब से तू हमें मोबाइलिया दिया है ना, तब से जान लिया सबका आँख फूट गया है। हाँ, हम कह दियन कि हमार भैया दीनी। हाँ, सब मानू गए। हाँ, जौन तहार गुठली रही, वो पूछत रही, चौड़ियाई गई देख के हमारा, ओकर अखिया, अखिया एकदम कई तबे आन्हर होई गई हमार मोबाइलिया देख के, ते भरे में। हाँ, हाँ। ना जनती, जौन राजा जी वन्हे दीन ना हुए, राजा जी हमहू दीनी। I love you, I love you too. जब से हम तुम्हें पाए हैं ना, तब से हम कही तबाह की हमरे जिंदगी में बहार आई गा है। हाँ, तुम्हार जान नहीं, हमार जहान बन गए है। हर शौक अरमान हमार पूर करत आयो। तू हमें कितना प्यार करत आयो, कितना। हमार शक एकदम यकीन में बदल गया। ये चाची हुआ हमार घर तोड़े वाली, ये नहीं हुआ बे करे हमें हमरे मर्दे छीने वाली। ये अपने ओर आकर्षित कैलीन हमरे मर्दे का। हमार मर्दे झकाइलीन जाते, जाते अम्मा के बुलाई लेके आई थे जाते। उन्हें सारा सच उनके आँखी से दिखाए थे जाते। हाँ, हाँ, केहू कानो कान खबर नाई बाटे कि तू हमार होई गयो। जब से तू हम आपन बनाए, तब से तो हमार जिंदगी एकदम बदल जात बाटे। हमरे बारे में केतना सोचत है। हाँ, हाँ, जानी था, रुए रुए बिलख बिलख कहत रही अपने मातारी से कि तो फोन वोन नाई करत है इन। का जानी का होई गया है कि तो हमरे बिना 1 घंटा नाई रह पावत रही ना, 15-15 दिन बिताई लेता है। इना जानत ही कि उन्हें जाने मन दूसर मिल गई, वो उन्हें चाची। हाँ, जौन हमरे में बात है तो उनके में बात थोड़ी है। तो तू हमसे प्यार करबो कि उनसे? चलो, सही वक्त पे हम तुम्हें आपन बनाए लिहन, बस। ओ गुठली न ठुल्ली कौनो वो बाटे पर्सनालिटी देखत है यो? नाटी भाटी ये सही कहू ले जाता तो शर्मो लागत तू है। हाँ, बहुत अच्छा करें जब सही वक्त पे हम तुम्हें आपन बनाए लिहन, अपने प्यार के इजहार कर दिहन तुम्हें। हाँ। अच्छा ठीक है ना, हम रखी था, ना केहू सुन उन ले तो गड़बड़ हो जाई। ठीक है, रखी था दामाद बाबू, I love you. अच्छा, अच्छा, ठीक है, दामाद बाबू नाई कहा, जाने मन, I love you. लाबुटू। अरे, तो तोहरे सब कब आयु? जब हमरे बिटिया के हुए वाले मर्दे से तू बतुआत रहू तब आयन। ओही रे बाप, तोहरी एतना हिम्मत कि हमरे बिटिया के हुए वाले मर्दे का छकाई ली है, आपन बनाई ली, अपने बस में कई ली है। तबे तो हमार बिटिया कहा थी कि फोन फक्कर ना आवत है। जब ते अपने कब्जा में कई ली है तो कहाँ फोन फक्कर करी? ना हमरे बिटिया के मानत मात रहा, काहे ओकर जिंदगी बर्बाद करे के उतारू होई गए रे ललकी? आ? ए भतरा काटी, एतनी बेशरम होई गए ते, अपने बिटिया के टंगरी पर कुल्हाड़ी मारत है ते, अपने मर्द छोड़ के ते दमाद के राखत है ते। तोरे शरम लेहाज नाई बाटे, ए तोरे दीदम डर नाई है। ते तोहरे ना मेहरारू चुल्लू भर पानी में डूब कर मर जाए के चाही। आ जौन दूसरे के तो मारो गोली, अपने बिटिया के बारे में जना सोचे ते। हमार बिटिया तोहरे बिटिया तो भाई मने चाची हौ, काहे चाची का नाम बदनाम कइ देता है? काहे हमरे बिटिया का मर्द फंसाई है? तब इतना महंग महंग मोबाइल निकरत रहे ना, कहते भैया भेजी ही, हाँ, भेजी सी दामाद बाबू, और कहा था वो हमार भैया भेजी ही। ललका जीजी मारियो ना, नौवा धसाए दिहियो, सही में, कही तबाह की जेठानी के नाम पे ना कलंक हो तू, कलंक। यस तू धोखा देबू बड़की जीजी के बिटिया का, हम नाई जानत रहे। अरे बड़की जीजी के बिटिया तहार बिटिया, हमरन का बिटिया। काहे अपने बिटिया का धोखा दिहू, काहे? काहे उनके मर्दा का छीन लिया तहायू? काहे नहीं उन्हें खुश रहे दिया तहायू? मने इतना मुश्किल से तो बियाह बैठा रहा, दोनों जने एक दूसरे से इतना प्यार करत रहिन, मानत मोहात रहिन, हाँ? आ तू मारे बिघिन कई दिहू, बीच में टांग लड़ाई दिहू, आपन हुसन देखाई का अपने बस में कई लिहू। कौन जादू अस कई दिया रे, कौन जादू अस कई दिया तै? भतार काटी, हाँ? सही में पड़ जाती देवरान ना, नहीं दशा काटन तहार ना कि जिंदगी भर याद रखती तू। लेकिन एक बार हम वार्निंग देत है कि जता जता फिर से बातचीत करी हमरे दमादे से, और हमरे बिटिया दमादे के ना हुए दिहू ना, तो जान लियो हमसे बुरा केउ हुआ ही नहीं। हाँ। हाँ जीजी, हाँ, हम कबो ना बात करब। वो नहीं हमरे पीछे पड़ा रही, हम नहीं, हम तो चाहित हमरे बिटिया के घर बस जाए, ऐसन कुछ नहीं दीदी। मतलब हम अच्छे सोचित है, हमें गलत ना समझो, हम मजाक करत रहन, जौन बोले हैं, जौन मजाक में बोले हैं। मैं ज्यादा ना समझाओ, जाने हो, भले नहीं पढ़ी लिखी, लेकिन तोसे ज्यादा समझदार हैं। हमें उल्लू ना बनाओ, आखिन धूर ना झोंको, सब काने से सुनन, आँखी से देखे हैं। हमें उल्लू नहीं बना सकत हियो। लेकिन एक बात जान लियो, जब फिर से फोन करियो, बातचीत करियो, मिल मिलाप करियो और कुछ करियो, हमरे बिटिया के बियाहे में बिघिन करियो, हमरे बिटिया के दमाद से दूर करियो, तो जान लियो, ई जीजी से बुरा केउ और होई नहीं दुनिया में। ठीक है जीजी, हम ऐसा आज के बाद कबो नहीं करब। हम ना रुपया के लालच में पड़ गए रहन, बस और कोनो बात नहीं है। हम वो चाहत रहन कि जैसे गुठला बहनी कुल चलावत है मोबाइल, ओकरे में साड़ी धोती गुड़िया गहना कुल पहिरा तोरा दिन बियाह के पहले लाए लाए कुल दामाद बाबू देत है। तही से हम कुछ ऐठे चाहत रहन, बाकी और कुछ नहीं हमरे इरादा रहा, उन्हें छीने के इरादा नहीं रहा। वो हमरे बिटिया के दामाद हुआ, बिटिया के दामाद रही है, हमारा कब्बो ना होई है। हमें माफ कर दो, हमें माफ कर दो, हमारी जीजी, हमसे बहुत बड़ी गलती हुई, हम सिर्फ लालच वसूल किया, हमारे मर्द जनते हो कुछ ना कमाता, माय पावती से सोचिन के लावे काटू मोबाइल मांग लिया, अब फुसला पल जाए बस और कुछ नहीं है। हमें माफ कर दो जीजी, माफ कर दो। हाँ, तो यह जानो कि अभी तो माफ है, लेकिन अब की देख लिया ना, बिघिन करत तुम्हें हमरे बिटिया के बियाहे में, तो जान लियो, जिंदा ना छोड़ब तुम्हें हम। हम अपने बिटिया का बियाह 10 रोज के अंदर करी था, उनके घर वाले से बातचीत कई का, और 10 रोज के अंदर कराई था अपने बिटिया का बियाह दामाद बाबू से। फिर देखी था कि तू का करत है। हाँ, और जब कुछ की हो ना, तो जान लियो, चोटवा पकड़ भनभनाए फेंक देबे, दरसन जाए के गिरबू जानियो, भले से हमार देवरानी, हमरे बिटिया से बढ़ के ना आई, जान लियो। ले बच्ची, ते टेंशन ना ले, 10 रोज के अंदर तोर बियाह कराई हम दामाद बाबू से, ठीक है? ठीक है मम्मी। जा ललका जीजी तू। मैं ठू करबू गुगुट्टा रो। हमार जितना जिंदगिया खुश में रही ना, उतना तोहार का रही। हाँ, हम ई बिटिया का तो मर्द हुआ ही ना दिया भाई। हाँ, ई दामाद बाबू तो हमारे ही हुए। हाँ, हम ही इन्हें अपन बनाइब। देखित बाकी की अरुआ कथा आए। हाँ। ऐसे जका अपन बनाए लिहन, जका अपने बस में कई हन, तका कई लिहन। आप छुआरा बनाई, इतना अच्छा हमरे हाथे मुर्गा आया है, इतना अच्छा से फंसाए हन, ऐसे इतना आसानी से तो बिल्कुल न छोड़ दिया भाई। देखित बा कैसे तोहरे लोग हमें रोकत हियो। तो एक ठो ड्रामा करत रहन कि आज तो ना कम से कम मार खाई, जे तो आँख दीदा हमार फोड़ देती, तो फिर सुंदरता हमार घटी जात हमरे दामाद बाबू के नजर में। इसे हम माफी मांग लिहन, हम नाई कुछ बोलेन, लेकिन अभी हमार जलवा देखे कहाँ हो, आगे आगे देखो हुआ तो बका। ये हमारे राजा जी आए गए तू, कब से तुम्हें हम खड़ी होई के अगुआरत रहन। बस अब तू आइ गयो, चलो हाली से भाग लिया जाए। इनके लोग हमरे सबके पकड़े, उससे पहले हमरे 9 2 11 हो जावा जाए। सही कही हमारे रनिया, चलो चलो हमरे सब भाग लिया जाए। ए जुल्फैया भतार काटी, आपन घर जात है तो रुकी जा, रुकी जा रे। ये हमारे रानी, ये तो गुठला, गुठला के महतारी दोनों जनी आवत बाटी, हमरे सबका पिछुआवत है। भागाओ, भागाओ, हम तो कहीं ना पकड़ी जाबो ना, तो आज बहुत मारी खाबो। और जब हम पिट जाबो अलग है, भागाओ, कहीं तो भाग ले हाली। हाँ, हमारा चाची बैठा हाली से, हाली से बैठा, स्कूटी लेके भागी दन्ने से।